वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। भैया, अबहिन का आवत है सारे, तोके सुबेरवा कहे जो दुकान खोल दे तब ना आए। का गुस्सात है, वहीं देखा था सोनुआ मुर्गी फार्म खोले, कितनी रुपया कमात हौ। उ तो हमहू जानत है सोनुआ रुपया कमात हौ, लेकिन तू का करत है यार? तोहू काहे एमे मुर्गी फार्म खोलवाए त्या? कहाँ से मुर्गी फार्म खोलवा दी? इतना रुपया बा हमरे कि मुर्गी फार्म तो खोलवा देई। का ओकरे रुपया रहा? कहाँ से खोलवाए बाबू? कहीं से व्यवस्था करता चला, हमहू लोगन कहीं से करिया व्यवस्था। पहिले चल सोनुआ सारे के बहका के पूछ कैसे कैसे व्यवस्था करे हो, अगर बताए दे त हमने वैसे व्यवस्था करके तोके मुर्गी फार्म हम खोलवाए देब। चला। चल। हे भैया, सोनू कहाँ जात है? जात रहे चाचा अपने मुर्गिन के दाना डाले और करंट छुआवे। करंट छुआवे? करंटवा छुआई ला मर्दवा, केहू जानत ना, तब दुइये दिन में हमार मुर्गिया बड़ी हो जाली। अरे सारे, तबे त काय मान रुपया कमात है। मेहनत करत है। हे भैया, हमहू कौनो बुद्धि बता देते, हमहू मुर्गी फार्म खोले चाहत है, मुर्गी पालब। कहाँ इतना तोहरे पैसवा होई मर्दवा? कैसे तब करी भैया, तय कैसे करे है? पैसा हम तो व्यवस्था करे रहे चाचा। हे भैया, हमरो कौनो व्यवस्था करा देते, हमार लड़कवा बहुत कहत बा मुर्गी फार्म खोले के, खोल देती हो, चार पैसा कमात। हम तो कहती तलवा वाला खेतवा 3 बीघा बेच जा, चला तोहे मुर्गी देवा देते ही। खेतवा बेच दे? मर्दवा, एक साल बाद 3 बीघा का 4 बीघा लिखा लेबे। लिखा ले? मर्दवा, इतना पैसा है, में लिखा न लेबे? हे भैया, चल हमार बेचवा के एक मुर्गी फार्म खोलवा दे। रुका, हम मुर्गी अंदर में डाल के आवत ही। जल्दी से डाल के आओ भैया। चाचा चला। को हे चाचा? का भैया? खेतवा तू बेचे जाता है? हाँ। काहे मही के लिख देता? तहीं ले ले भैया, मोके पैसा से मतलब हो। हाँ, वहाँ जाबा, केहू के लिखबे, 2-2.5 लाख रुपया देइहे 3 बीघा के, हम 3 बीघा 3 लाख तुम्हें देते। दे भैया, मैं 3 लाख रुपया, चल हमें मुर्गी बच्चा देवाओ, तब बताई हम। ठीक, हम पैसा लेके आवत ही। जल्दी से लेके आओ भैया। चाचा, यही पकड़ा 3 लाख रुपया, चला यही लाके हमें तहसील में खेत लिखा, वारे तुम्हें मुर्गियों लेता ही। चला। हे भैया। का हो? चाचा मुर्गी पालन करे चाहते हैं, इन्हें मुर्गी चाहिए। भैया, मुर्गी ये समय बहुत महंग हो गया है। तो जितना हम पैसवा देब, उतने मुर्गियाँ देबे ने? हाँ, मुर्गियाँ देब, काहे ना? हे पकड़ा 3 लाख रुपया, मैं 3 लाख की मुर्गी दे दे। खाली मुर्गियाँ चाही, मुर्गी दाना ना चाही? 2.5 लाख की मुर्गी दे दे, 50,000 दाना दे दे। ठीक बाटे, तोहन लोगन घरे पहुँचा, हम मुर्गी भेजवा देत हई। ठीक हो। ए सोनू, सोनू। का चाचा? का रे भैया, हमार तो कुल मुर्गिया मर गई। मुर्गिया मर गई? अरे, एको ना बचिन रे भैया। सही मुर्गी देहे ना रहन का? अब पता नहीं भैया, तहीं देवाए रहे। चला उनके घरे चली। चल। ए भैया, मुर्गिया त हमार कुल मर गई। कैसे तोहार मुर्गिया मर गई? अरे भैया, दाना खिया, पानी पिया, सोनू कहे रहा करंट छुआ देबे, दुइये दिन में बड़ी हो गई है। ज्यों करंटवा छुआए, मुर्गिया भक्क दा कुल मर गई। हाँ। अरे मर्दवा पागल है का, का कर करंट छुआ दे, हाँ? सोनू कहे रहा करंट छुआवे के। हमरे पड़ोसे चलत रहा मुर्गी फार्म खोले, तोहू बड़का बड़मनई बने वाला भरे, जा हुई बड़मनई बना। अरे सारे, हमें बर्बाद कर के धई दे, हमार खेतवा बरिया बेचवाए का मुर्गियों हमार जर गए।